झाड़ू लगाई ली, तब ओकरे बाद खाना ना बनाई, फिर पिंकिया का पापा का खाना ना खियाई, दवाई वाई खियाई। बड़की दुलहिन। का भा सासू अम्मा? ए बड़की दुलहिन, कलिया कहत रहू कि हमें खेती करे का बाटे, त खेती ऐसे थोड़ी ना होइ जाए, ओकरे लिए खर्चा लागी, खर्चा। हाँ, तो ये देखो, हम अपन पुश्तैनी हाल लइके आई, एका बेच के ना दुलहिन, अपन भर्ती भाव बनाई दियो, और गोहूँ तो अब कटी गा बाटे, अब धान का बिया उआ लगाओ, ओकरे बाद में फिर धान वान बैठाओ, फिर जौन फसल होई तो अपन बेचू बिकनी। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे तहार पुश्तैनी सामान हम बेच के अपने काम धंधा में लगाई देई? ई नहीं शोभा देत बा अम्मा हो। छोटकी जेठनिया के हमरे रोज के नौटंकी होई गा बा। जानत ही हमरे मर्दे का ऑफिस जाए के टाइम होत बाटे, त ई नाई कि जल्दी से उठ के ना टिफिन उफिन तैयार कर दी, चाय पानी नाश्ता तैयार कर दी। अबहिन कुछ भी नाई भवा, कुछ भी न जानी का करत हई। मर्दे के कमाई के टुकड़े पे पलत हई, तबो नाई टाइम से कौनो चीज होत है। हाँ दुलहिन, जब हमार लड़के बच्चे नाई खुश रहिहैं, त ई पुश्तैनी हार लइके हम चाटब का? हैं? हमें नाई रखे के बाटे, हमें नाई चाटे का है, जानियो। हमार बड़ा बेटवा खटिया पड़ गया बाटे, फालिज मार दिया है। छोटके बेटवा पतोह रंग आपन बदल लिहे हैं, बदल। हमेशा छोटकी दुलहिन तोहरे ऊपर रौब देखावत रहती, नौकरानी बनाई दिहे बाटी, घर के काम बूत सारा करत हू, तबो चार बात सुनौते रहती। अरे जैसे लागला कि देवरानी हो तू और वह जेठान हो या फिर तहार सास हो। हाँ, इतना चिल्लात रहती तो हमसे भी ना बर्दाश्त होत बा दुलहिन हो। या नाते हम आपन पुश्तैनी हार दियत है, एका ले जाओ बेचो बिकनो, जौन तुम्हें धंधा पानी करे के बाटे, तू शुरुआत करो, हम तोहरे साथ में हई। अच्छा, त सास पतोह के यह गुलगुला पाकत बाटे, हैं? हो, देखा बुढ़नचो के, पुश्तैनी हार देत बाटी त खाली का बड़के बेटवा पतोहिया कहा के बाटे, हमार हिस्सा नाई बा ओमा? सारा पुश्तैनी का हार अपने बड़की पतोहिया के दई दी है। रुकी जा, इन्हें बतावत हई हम। दुलहिन पकड़ो, ले जाओ बेचो बिकनो, और अपन खेती बाड़ी जौन करे कहत बाटी तौन करो, शुरुआत करो। हाँ, जानो दुई पैसा तुहू कमाओ, तोरो दुख तकलीफ कुल दूर हुए। बिटिया अब स्कूल जाए लायक होई जात बाटी, ऊ एडमिशन उडमिशन करावे के पैसा कौड़ी लागी कि नाई लागी? हैं? देवर देवरान के अपने जनते हो कौन मेरे कहिन, तोरे बिटिया के पढ़िया लिखइया, दुई कौर खवावत बाटिन तो केतना ताना बोरी मारत हईन। अब हमरे का फालिज मार दीस, खटिया पड़ गए, सबका असली रूप देख लिहन हम। सबका केहू बुरे वक्त पे कामे नाई आवत है ये दुलहिन। चार पैसा तोहरे हाथ में रही ना, तो उहे देवरानियो इज्जत करे लागी तहार, जौन बेइज्जत किए रहती हमेशा। तो हम चाहित है कि तुहू दुई पैसा कमाओ और अपने पैर पे खड़ी होई जाओ। जानो हमारे बेटवा के भी अच्छा दवाई दर्पण कराई दियो, हमारे बेटवा के जल्दी से जल्दी ठीक होई जाए, अपने पैर पे फिर खड़ा होई जाए। सही कहत हू सासू अम्मा, हमें पिंकिया के पापा के जल्दी से जल्दी ठीक करे के बाटे। यह नाते हम आपका पुश्तैनी सामान लीत है, लेकिन हम वादा करीत है, जौने दिन हम अच्छे से कमाए लागब ना, आपका ई हार बनवाई के हम दोबारा वापस कई देब अम्मा हो। भगवान करे दुलहिन, जौन तू करे जात हू, तुम्हें खूब कामयाबी मिले। पानी खान बाढ़ो पानी खान, हमारे बेटवा पतोहे के जिंदगी में फिर से खुशहाली आई जाए। बहुत जल्दी सासू अम्मा आई जाई, हम उ दिन ना बहुत जल्दी लेके आइब। हाँ, इन्हें भी अच्छे से हॉस्पिटल में कोनो बढ़िया दिखाई के उनके इलाज कराइब, जानो उन्हों ठीक हो जाए। खुशियाँ ही खुशियाँ अब आई अम्मा हो। लेकिन हम तोहरे जिंदगिया में खुशियाँ आवे देब तब ना आई हो बड़की जीजी। अरे छोटकी, ई का बोलत है ते? हेलो बड़की जीजी, ई हार हमरे हवाले करो। ऊ काहे भला हो छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन तुहे हार हवाले करे? तोहरे नैहर से आहे कि तोहार दुल्हा कमाई के बनवाइन है कि तोहार हो जौन तोहरे हवाले करे? हैं? कौन हक से मांगत हियो? ए बूढ़ा, काहे हमार हक नाई बाटे? तोहार पुश्तैनी हार होए त दुई बेटवहिन तोहरे दुई, त एम्हा दुई हिस्सा लागी दुई, ना कि तू अपने बड़के बेटवा पतोहे के खाली थमाई दिया, समझियो? त ई हम ना होए देबै। यह नाते कहते ई हार हमरे हवाले करब, हम एकर दुई हिस्सा लगवाई। अरे छोटकी दुलहिनिया, कौने जनम के दुश्मनी अदा करत हते अपने जेठ जेठान से, हैं? देखत बाटे इतना दुख तकलीफ में बाटी ना, बेटवा हमार आज 6 महीना से खटिया पड़ा बाटे। पतुआ हमार कुछ करे चाहती है नाते हम ओका अपन पुश्तैनी हार देने कि बेच बिकिन का अपन कुछ करे आगे बढ़े, जानो तोहरो सिर पे बसी बोझ तनी कम हुआ है, हैं? त हम का करी हो सासू अम्मा, तोहर बड़का बेटवा 6 महीना से खटिया बैठा हईन, हैं? हम का करी तब? कमाए के हमार आदमी खियौते बाना पूरे परिवार के, त काहे तू दुई अखिया ही करत बाटे? ई पुश्तैनी हार पे ना हमरो हक बाटे, हमरो, त हमें हिस्सा चाही बस, और हम कुछ नहीं जानतन। ए छोटका, हक बाय, पूरा हक बा तहार, हम तहार हक नाई मारब, लेकिन अबहिन हमें पैसे के बहुत जरूरत बाटे। हम ना खेती करे चाहित है खेती, आ खेती करके जौन अनाज उपजी ना, ओका बेच के हम और आपन पैसा कौड़ी कमाबे, अपने आदमी के दवाई दर्पण कराइब, अपने बिटिया के एडमिशन कराइब। कब तक तोहरे मर्दे के सहारे हम बैठी रहबे? हाँ बताओ, भगवान तोहरे जेठ जी के खटिया बैठाए दिए, हमार तो गोड़ हाथ चलत बा सही सलामत है, तो ऐसे हम कब तक अपने देवर के टुकड़े पे पलबे? तो तोहरे बोझ कम हो जाए अगर हम कुछ करे लागब तो। अबहिन ई नाते कहती यार, हमें जरूरत बाटे, हमें ले लेवे दियो, जब हम कमाए लागब ना, तो ऐसे दुगना हम बनवाए के तुहे दे दिया भाई। ए बड़की जीजी, ई किसानी उसानी ना सबके बस के बात नाई बाटे। तू भला कह पैबू तू? हाँ, इतनी सुकुआर घर का काम बूत करत थक जाती, तो खेती बाड़ी कह पैबू तू? बड़की आए बाटी करे वाली। अरे घर के मेहरारू हो, घर ही में रहो, ज्यादा उड़े का कोशिश ना करो, नहीं पंख कट जाई ना तो गिर जाबू भद्द से। पुश्तैनी हार दियो, दुई हिस्सा लागी। और तू ई ना सोचे कि हम कमाबे, बड़की आए बाटी कमाए वाली। यहाँ नीक नीक मनई कमाई नहीं पावत बाटी, नी अनपढ़ गंवार अंगूठा छाप चली है कमाए। एक चवन्नी ना जिंदगी में कमा पाइबू, 1 रुपया। ला ये हार दे सीधे कायदे से, आई बड़ी का पैसा कमाए वाली। ए छोटकी दुल्हनिया, सीधे कायदे से दे दे बड़की दुल्हनिया का हाथे में हार। हमार दिमाग मत सटकाओ, ने बता दी था। हमार दिमाग तू ना सटकाओ बूढ़ा, नहीं तो पूरा घर सर पे उठा लेब। सबका हुक्का पानी अब बंद कराई देब सबका। जौन हमरे मर्दे का कमाई के टुकड़े पे सब जने पलत बाटे ना, सबका हुक्का पानी बंद कराई देब, ठीक है? यहाँ नाते कही थे, हार में दुई हिस्सा लागी, दुई हिस्सा। आ ज्यादा दिमाग खराब करबू ना बुढ़ंचो, तब पूरा धई लेब। तनिको नाई देब तोहरे बड़का बेटवा पतोह का। ए सासू अम्मा, जाए दो, ले जाए दो वका, ना टेंशन लियो, होई जौन हमरे किस्मतिया में लिखा रही ना, उ होई। नहीं खेती बाड़ी करब, कुछ और करबे। अब खेती बाड़ी करे में बहुत अपन लागत है, पैसा कौड़ी तो हम कहाँ से लेके आइब अम्मा हो? जाए दो, हम कुछ और सोच लेब, कुछ और करबे। कुछ और करिहे मटका ना, कुछ और करे चलबू ना, उहू में बिघिन न पारब। तुहे हम सक्सेस होए ना दियब। हमरे टुकड़े पे पलत ही, हमरे टुकड़े पे ही पलबू। हमरे पैर के जूती बन के रहबू, जेठानी हो तो का से। हमरे पैर के जूती, हमार नौकरानी बन के रहबू जिंदगी भर। हम एक पैसा का चवन्नी ना तुहे कमाए दियब। खेती बाड़ी करिहैं, खेती बाड़ी कइके पैसा कमइहैं, अपने आदमी के दवाई करिहैं, अपने बिटिया के एडमिशन करइहैं, पैसा वाली होइ जइहैं, पैसा वाली, पैसा वाली होइ जइहैं, तो हमार नौकरनिया के बनी? खाना पानी खा, घर के काम बूत के करी हम? हमरे बस के बात नाई बाटे। ऐसे, ऐसे तोहे लोग के गिराए के रखब, कुछ भी करे नाई दियब हम। का बताई दुलहिन, ई छोटकी दुलहिनिया के दिमाग में पता नहीं का चलत है। सोचे रहन कि तनी भर बेच बिकिन लेबू सर सामान अपन, अपन खेती बाड़ी करबू, दुई पैसा तोहरो हाथ में आ जाई, तनी तोहरो इज्जत भाव मिली ई घर में, लेकिन नाई, लागत बा भगवान के ई मंजूर नाई बाटे दुलहिन। हे अम्मा, जाए दे अब, नाई छोटकी मानत बाटी तो जबरदस्ती भी नाई कर सकते ना। देखत नाई बाटू, कहती कि हुक्का पानी सबके बंद कराई देब। अबहिन तो हम कमात नाई है कि चलो हुक्का पानी वो बंद कराई दिहे तो हम खर्चा उठाई लेबे। तो जौन बोलत बा तौने सही बा, सहे के पड़ी अम्मा हो एकर। खेती बाड़ी करे के अम्मा हो भर्ती भाव ज्यादा ही लागत है। हम सोचत है ना अम्मा हो कि हम सब्जी का धंधा कैली, छोटे से शुरुआत करी पहले, ओकरे बाद फिर धीरे धीरे जब जैसन कमाई हुई वैसन हम अपन करबै। ठीक बाटे दुलहिन, हम तोहरे साथ में हई, जौन भी हमार मदद करे के लागी ना, हम जरूर करबै। ठीक है सासू अम्मा, शादी का सालगिरह रहा जब एक माधा मातरिन तो हमें झुमका दिए रहिन गिफ्ट में, सोचत है उहे बेच देई और बेच के साग सब्जी खरीद लेई, पहले थोड़े से शुरुआत करी। ठीक है दुलहिन, शुरुआत करो, भगवान तोहार साथ दिए, जौन भी करो सफलता मिला तुहैं। चली अम्मा, अब जल्दी से खाना ना बना ली, नहीं तो छोटकी उहू खरती चिल्लाई। ठीक है दुलहिन, जाओ। अपन सोचा नाई हुआ तो का सोचे रहन, का होई गए। ई छोटकी दुलहिनिया ना, नाई चाहती कि हमार बड़का बेटवा पतुआ फिर से उठे, कमाए खाए, खुशी से रहे। हाँ, ये चाहती कि ऐसे जिंदगी भर हमार गुलामी करे, गुलामी। लेकिन चलो ठीक बा, सब दिन बराबर नाई रहत है। हमरे बड़कियो दिना बहुरी, उहू के दिना लौटी, काहे टेंशन लियत ही? दादी, दादी, मम्मी कहाँ गईन? अरे बिटिया रानी, अब्बे तोहार मम्मी आवत हइहें। हैया देखा, तोहरे खातिर मैगी बनाई धई के गए रही। कह रही बहिनी के खवाई दिहो, जब सोई के उठिहैं तो। तो खाई लो, अब मम्मी आई जइहैं। जब तोहार खाए खोए जाई ना, तब देखो मम्मी आई जइहैं। ए सासू अम्मा, कहाँ गई जेठानी जी? पूरे घर में नाई देखात बाटी। नाश्ता पानी, टिफिन उफिन तैयार होई कि नाई आज? ए छोटका दुलहिन, कहा थे आज टिफिन उफिन नाश्ता पानी अपने कइ लेतिउ। बड़की दुलहिन भाजी मंडी गए बाटी, सुबह में 5 बजे गई है सब्जी उठावे, अब लइके आई है तो फिर बेचे जइहैं, नाई टाइम पइहैं ना तो तू ही कर डरती काम बू। का कहत बाटी सासू अम्मा, भाजी मंडी गए बाटी भाजी उठावे, हैं? मने अब इहे कुल करिहैं का? हैं? मने हमरे सबके कोनो इज्जत पानी बाटे कि नाई बाटे? इतना बढ़िया पोस्ट पे हमार आदमी बाटे, आए, जे सुनी ते काव कही कि फलाने भौजैया हो देखो सब्जी बेचत बाटी। हमरे सबके नकिया पुछिया कटैबे लपटियान हु का? अरे दुलहिन, कौने वहाँ तोहार नाक पूछ कटे वाला बाटे? मेहनत करी हमार दुलहिन, कोनो चोरी चमारी नाई करे जे, जैसे तोहार नाक पूछ कटी, ठीक बाटे? तू आपन काम करो और जौन बड़की दुलहिन करत है ना, ओका करे दियो, ज्यादा बीच में ना बोलो। काहे ना बोली सासू अम्मा, बोलब, एक दे नहीं हजार दे बोलब। हमार आदमी पूरा घर संभालत बाटे, त हम कुछ बोलबे ना करी? उनका भी कोनो इज्जत पानी बाटे कि नाई? इज्जत पानी लेके डूबे वाली है का बड़की जीजी साग सब्जी गली गली बेची काए? तो जौन बिना पूछा पछुआरे गए बाटी अपने मन के करे ना, हम साग सब्जी उन्हें बेचवावत है, बेचे ना दियब हम साग सब्जी उन्हें गली गली। हाँ। ए छोटकी दुलहिन, केहू के पीछे ना ऐसा हाथ धोए के नाई पड़े के चाही, ठीक बाटे? मने का चाहत बाटी, जिंदगी भर तोहार गुलामी करे हमार बड़की दुलहिनिया? नौकरानी बनाई दिए बाटी तो नौकरानिये बन के रहे का? अपने पैर पे ना खड़ी हुए? ओकर आदमी के भगवान बेबस कइ दिए बाटिन, खटिया पड़ गए बाटे बेटवा हमार, तब पतुआ हमार कुछ करबे ना करे, एक ठो बिटिया बा, ओकरे खर्चा बर्चा, ओहन के स्कूले स्कूले जाई, एडमिशन एडमिशन करवाई, तो के करवाई? तू करवाईबू? दू जून के खाना खियावत ही, उतना सुनावत ही, तो पढ़ाईबू लिखाईबू ओकरे लड़का बच्चा का? सासू अम्मा, हम आइ गेन। अरे दादा रे दादा, इतना खुश हैं, चेहरे पे इतना इनके खुशी नजर आवत बाटे जैसे बड़का तीर मार के आई गा हैं। का बे छोटकी, काहे इतना गुस्से में है? कुल कह धई के तब पूछत बाटू काहे इतना गुस्से में है? मने कैसे पूछ हमार आदमी खटिया पे पड़ गए बाटे, भगवान ओन्ने वहाँ लायक कइ दिहे बाटिन, लेकिन हमार तो हाथ पैर सही बाटे। ऐसे थोड़ी ना हम हाथ पे हाथ धइ के बैठी रहबे। अपने बाल बच्चे के लिए, अपने आगे भविष्य के लिए कुछ ना कुछ तो हमें करही के पड़ी ना। मनबू ना एकरे मतलब, बेचबू ई साग सब्जी? नहीं छोटका, हम ना मानब, हम बेचब साग सब्जी अपने बाल बच्चे के लिए। कान खोल के सुन लिया बड़की जीजी, भले तू चाहे जौन करव, लेकिन घर के काम तो तुहें करही के पड़ी। हाँ, ई ना सोचिउ कि काम धंधा छोड़ के चली जाई अपने गली गली सब्जी लेकर नाचे। नाचे नाहीं जाए बाटे बगैर खाना पानी बनाए, घर के काम बूत करे का, सुन लिहो। ए छोटका दुलहिन, उहो इंसान हुए, कोनो रोबोट और पाथर के नाहीं हुए कि करत रहे, करत रहे, ओकरे थका ना लागे। हैं? घर के काम बूत भी करे, ऊपर से गली गली जाए सब्जी बेचे, तो तू का करबू? तू नहीं बनाए सकती का खाना पानी? नाहीं बनाए सकतन, नाहीं बनाए सकतन हो सासू अम्मा। जेकर आदमी कमात है तो ना, जेकर आदमी पूरा घर उठाए बा सिर पे, खर्चा बर्चा देखत बा, ओकर मेहरारू नौकरानी बन जाए, सबका बनावे खियावे, ई कुल हमसे ना होई। अगर बड़की जीजी का साग सब्जी बेचे जाए का बाटे, त जाए, हम नाहीं रोकब छेकब, लेकिन घर के सारा काम बूत करे के पड़ी। अई ना सोचिए साग सब्जी बेच के आई हैं, त इन्हें आराम करे दिया भाई। खाना भी संझक बनावे के पड़ी, चाहे केतनो रात के काहे ना आवे ये बेच के। आ छोटकी दुलहिन, का तू एक औरत होई के एक औरत के मजबूरी नाहीं समझ पावत बाटियो? इतना नाहीं केहू के परेशान करे के चाही। शांत हो जा सासू अम्मा, शांत हो जा, टेंशन ना लियो, हम कुल संभाल लिया भाई। हाँ, खाना पानी बनाई के जाब, बर्तन कुर्तन कुल माज के जाब, कपड़ा लत्ता, और सब्जी बेच के जब आइब त हम आपन शाम के खाना पानी भी बनाई लेब, हम कुल संभाल लेब अम्मा हो। सम्हारे के पड़ी हो जेठानी जी, अगर नाहीं सम्हरबू ना त जौन हो तोहार फलिजहा मर्द बाटिन, खटिया पे लेटत बाटिन, उनका दवाई दर्पण बंद कराई देब। और इनसे कहि के ना जौन साग सब्जी बेचे जात बाटिन ना, इहो ना जाए देब। यह नाते अपन खैर चाहबू तो सारा घर के काम बूत किहू, और आवे के बाद भी खाना पानी बनायू। ठीक है छोटका, जैसे तू कहत ही वैसे ही कुल होई। तू टेंशन ना ले, सारा घर के काम बूत होई जाई, कुछ तुम्हें बोले का मौका नाहीं देब बस। ठीक है। का दुलहिन ओकरे हाँ में हाँ भरे रहत हिउ, हैं? तू नाहीं जवाब दे पउतू कि हम नाहीं करबे धरबे? कैसे जवाब दे दी अम्मा, कैसे जवाब दे दी? हाथे में एक चवन्नी नाहीं बाटे, अब दवाई दर्पण बंद कइ दे, हमरे सबका हुक्का पानी बंद कइ दे, भाई ओकर मर्द कमात बाटे ना, अब खर्चा बर्चा उठावे, तो हम कैसे रहब अपन एक ठो बिटिया और ऐसन मर्द लइके? बताओ। और मजबूरी बाटे अम्मा, मजबूरी। एक बार सब्जी के लाइन में हमार धंधा बढ़िया से बनी गा ना, तब हम खुदे हम डोल जाब अपन परिवार लइके। एक बार हमार धंधा पानी सही होई जाए, ओकरे बाद अपने पिंकी के पापा के दवाई दर्पण कराई दे, उनके अपने पैर पे खड़ा होई जाए, तो हम केहू के वाली करब नाई अम्मा हो। पिंकी के मम्मी, अरे आज नहीं बिहान हम तो ठीक होई जाबे करब, लेकिन इतना ताना बोली, इतना उल्टा सीधा बोलत ही छोटकी, हमसे ई बर्दाश्त नहीं होत है। तुम्हें मना किए ना, ना कि कुल ना करो साग सब्जी बेचे वेचे वाला, तू घर में खाली करो खाओ ए दुलहिन, ना परेशान हो। पिंकी के पापा, अपना ना परेशान हो, हम एकदम ठीक ठाक है, हम कुल संभाल लेबै। आ छोटकी जौन बोलत बाटी ना, ओकर एक दिन बोलती बंद होई बोलती, ओकर बोलती बंद करे के लिए हम काम करत है। अरे उ नौकरानी हमें बनाई दिहे बाटे अपने पैर के जूती, तो जिंदगी भर ओकरे पैर के जूती हम बन के ना रहबै। हाँ, हमहू दुई पैसा कमाब, हमरो इज्जत पानी है, हमरो एक ठो बिटिया बाटी, कल के पढ़ी लिखी तो कहाँ से दिए, ओकरे आगे हम हाथ पैर पसारब हरदम। तो इलाज पानी नाहीं बढ़िया से होए पावत बाटे। एक दिन दवाई खात हो, एक हफ्ता खाते नाहीं हो, दवाई दर्पण भी नाहीं लावत हिन। अब पैसा दुई है आवे लागी ना, तो बढ़िया से बढ़िया हॉस्पिटल में इलाज कराई, जानो जल्दी से जल्दी ठीक होई जाओ। हाँ बनवारी बेटवा, दुलहिन एकदम सही कहत बाटिन, तू टेंशन ना लियो, जौन भी काम हमरे लायक रही ना, हम जरूर मदद करब दुलहिन का। हाँ मदद करबे, तू टेंशन ना लियो, जल्दी से जौन करत ही दुलहिन वहाँ सक्सेस मिले, भगवान उनका तरक्की करे, जानो सब कुछ तो लोग के जीवन में जौन दुख तकलीफ बाटे, कुल कष्ट हट जाए, कट जाए। ठीक है अम्मा। दूसरे दिन। हाँ बहिनी, खाना पानी, झाड़ू पोछा, कपड़ा कुल कई के आही। देवरानी के कोनो शिकायत के मौका नाहीं मिली कि बड़का या नाहीं कई के गई, उ नाहीं कई के गई। अपने पिंकी के पापा भी खाना ना खियाई के दवाई बाई खियाई दिए ही। अब एक आध 2 घंटा बाद सब्जी बेच के जाबे तो फिर एक दवाई रही वो खवाई देबे। तब तक चली सब्जी उब्जी बेच दिए, निकल गए है तो। दो चार गली घूम के ना कस्टमर बनाई लेबे हम। सब्जी वाली आई सब्जी, ले लो हरा हरा ताजा ताजा सब्जी। अरे बहिनी दीदी लोग ले लो सब्जी, हरा हरा ताजा ताजा सब्जी। अरे का का ताजा ताजा सब्जी लाए हो बहिन? अरे बहिनी ताजा ताजा एकदम से हरा हरा भिंडी बा, पालक है, टमाटर है, परवर है, सीम है, और करैला है, हरा धनिया है, अदरक है, मिर्चा है, कुल बाटे बहिनी हो। अरे सब्जी वाली बहिनी, का का लइके आही सब्जी? काकी हो, ये उतारत है, या देखो का का लइके आही। जौन लेवे के बा ले ले, एकदम ताजा ले ले रहन, ज्यादा नाई लाए है, ले ला, पाँच गड्डी बाटे। ठीक है बहिन, तो हमें पाँच ठो दे दिया। सब्जी वाली बहिनी, हमें ना करैला दे दे, करैला। कलौजी हमार मन कहत बा खाए के, तो करैला का आज भरुआ बनवाई, पतोहे से खाबे। कैसे दिहु सब्जी वाली बहिनी करैलवा? काकी, 20 रुपया पाव, लेकिन तुम्हें 15 रुपया दे दी था। आज हमार पहिला दिन हुए ना, तो आज अब सबके थोड़ा 2-4 रुपया डिस्काउंट दे दी था, तो 15 रुपया पाव दे दी। तो कितना तौल दी? आधा किलो तौल दी? नहीं, नहीं बहिनी, आधा किलो का तौलबू, 1 किलो तौल दियो। अब करैला कलौजी कहूँ खराब थोड़ी ना हुअत है, आज बनी तो 2 दिन तक खाबे, तौल दियो 1 किलो। ठीक है काकी। अब तुम्हें का चाही बहिनी? हमें भिंडी दे दो 1 किलो, 1 किलो टमाटर दे दियो, और हरा मिर्चा अदरक दे दियो। ठीक है बहिनी, तौल दी थे 1 किलो भिंडी और टमाटर। कैसे दिहो भिंडिया? ऐसे तो बहिनी 40 रुपया किलो बाटे भिंडी, लेकिन हम 35 रुपया लगाई दी थे। और टमाटर बाटे 20 रुपया किलो, तो हम 15 रुपया किलो लगाई दी थे। वो का है ना कि आज हमार पहिला दिन हुए, तो सभे लिहे रहबू, डिस्काउंट में दिहे रहब, तो फिर लेबू ना? हाँ, हाँ, काहे नहीं लेबै? अब बढ़िया सब्जी हरा हरा ताजा ताजा लेबू रोज, तो काहे नहीं लेब? हमरे सबका टाइम वेस्ट नहीं होई, नहीं दौड़ के बाजारे जाए के पड़त है। बढ़िया भाव से देबू, बढ़िया ताजा ताजा सब्जी, तो तुही से लेब। बहिन, ऐसे रोज लेबू तो रोज लेब हमरे सब ताजा ताजा सब्जी, ओकर टेंशन नहीं है। ठीक बाटे, हमें पाँच ठो गड्डिया दे दियो, पलकवा जाई हम। ठीक है बहिनी। एक महीना बाद। आज दुलहिन का बड़ा टाइम होइगा बहिन, तक आई नाई सब्जी बेच के। कब अइहैं, कब खाना पानी बनइहैं, कुछ समझ में नाई आवत बा, काहे इतना लेट होइगा है। सासू अम्मा, हम आई गए सब्जी बेच के। अरे बड़की दुलहिन, आई गए, तोहरे ही राह देखत रहन कि कहाँ रहि गई ना बहिन, तक आई काहे नाई। अरे सासू अम्मा, वो का है ना कि रोज से ज्यादा आज सब्जी ले लिए रहन, तो दो चार गली और चली गए रहन, तो यही नाते लेट होइ गए। असा जानत हू सासू अम्मा, एक महीना के कमाई ना 30,000 रुपया भय बाटे अम्मा, 30,000। का बात करत बाटी दुलहिन? 30,000 रुपया का कमाई की हुई एक महीना में सब्जी बेची का? अरे बाप रे बाप, 30,000 रुपया एक महीना में, उहो टोकरी में सब्जी बेच बेच के कमाई गई बड़की जीजी। दादा रे दादा, ई मेर सब्जी बेच बेच कमाई करिहैं, तब तो हमार गुलामी करब छोड़ दीहैं, छोड़। तो घर का काम बूत कुल हमरे ऊपर आई जाई। ना ना, ना ना, हम ऐसे ना होए दिया बाई। ले सासू अम्मा, ये हमारे एक महीना का कमाई 30,000 रुपया, आप लियो। अरे नाई, नाई दुलहिन, हमें ना दियो, एकर हकदार हम नाई, तू है तू। दिन रात मेहनत करत हियो, ना तू सही से सोवत हियो, ना खात हियो, ना पियत हियो, हैं? बहुत मेहनत करत हियो दुलहिन, तो ई पैसा पे हक हमार नाई, तहार है, तहार। हम बहुत खुश है दुलहिन, बहुत खुश है कि तू अपने पैर पे खड़ी होइ गई। अब अपन परिवार तू संभाल ले जाबू। अब ऐसे ही कमाई कमाई के हमरे बेटवा के इलाज कराओ, जौन हमारे बेटवा फिर से अपने पैर पे खड़ा होइ जाए। अब फिर दोनों जनी मिलके कमाओ खाओ और खूब आगे बढ़ो हमार बहिनी। हाँ सासू अम्मा, हम उनके इलाज कराइब, जरूर कराइब, लेकिन ये हमार पहला कमाई हो तो ये आप स्वीकार करो। आपके ही आशीर्वाद से हम इतना अच्छा और इतना हमार तरक्की होत बाटे अम्मा, हो तो एका ले लियो। अब दुलहिन लियब, लेकिन पूरा नाई, बस 500 रुपया हमें निकाल के दे दियो। हम तोहे निराश नाई करी थे कि हम तोहार कमाई नाई लेबे, ले ली थे। भगवान करे ऐसे खूब आगे बढ़ो, खूब पानी के जैसे बाढ़ो। मानी गन दुलहिन, तुहे मानी गन। इतना संकट परिस्थिति में तू हार नाई मानी और खूब हिम्मत और जुटाई का अपन काम पे लग गयो, खूब मेहनत की हो, ऐसे भगवान तोहे तरक्की दिए। बस ऐसे ही अपन आशीर्वाद बनाए रहो सासू अम्मा। देखो हम आगे आगे का करी थे। सब्जी बेच के अपने पिंकिया के पापा के इलाज कराई के उन्हें ठीक कराई के रहब। फिर हमरे दोनों जने मिलके सब्जी का धंधा करबे। अम्मा हो, तू टेंशन ना ले, सब कुछ अब धीरे धीरे सही होइ जाई। एकदम सही कहत बाटी मोटकी जेठनिया हमार, ऐसे जो कमाई होई तो सब कुछ तो ठीक कई दिए कई। अरे बाप रे बाप, हमरे मर्दे से ज्यादा कमाई करे लागी, तब तो कुछ भी ना करी, हमार गुलामी करब छोड़ दी, छोड़। इतना दिमाग लगाए रहन कि कामे पे ना जा पावे, लेकिन ई मोटकी भैंसिया हार नहीं मानिस। यह नाते हम पूरा घर के काम इनके सिर पे थोप दिहन कि थक जाए, जानो साग सब्जी बेचे ना जाए, लेकिन तब्बो, तब्बो जैसे मशीन रोबोट हो, रोबोट, एकरे थका नहीं लागत है। घर के कुल काम बूत, कपड़ा लत्ता, अपने मर्दे का खवाई पियाई नहवाई, अपने बिटिया खवाई पियाई नहवाई, बूढ़ो के देखब, कुल घर के काम निपटाए के सब्जियों बेच के आवत ही और ओके बाद खाना बनावत ही। सही में मान गया निका। से मोटकनो हार नाई माने ही ना, वैसे हमहू नाई हार मानब हमहू। हाँ, ये हमार गुलाम हई और गुलाम रहिए हमेशा। ये हमरे पैर के नीचे दब के रहिए तो रहिए, न हम महारानी थोड़ी ना बने दियाबे। कुछ ना कुछ अब अलगे हमें दिमाग लगावे के पड़ी। हाँ, जानो उनके सब्जी के धंधा ना कुल चौपट होइ जाए, कमाए ना पावे। दुलहिन, तोहर मौसी सास जवन रही ना, कहत रही कि बहुत बढ़िया इलाज उलाज हुआ था, कौनो दवाखाना बतावत रही। हम तो कहती बात कइले ना हुए, बिहाने लेके जाओ बेटवा का। ठीक है अम्मा, हम लेके जाइत है बढ़िया से बढ़िया दवाखाना में और उनका इलाज कराइत है। हाँ, हाँ, दुलहिन कराओ, इलाज कराओ हमरे बेटवा का। 2 महीना बाद। ए बड़की दुलहिन, बेटवा के लई गए रहू चेकअप करावे, का कहिन डॉक्टर? कब तक हमार बेटवा अपने पैर पे खड़ा होई? 2 महीना से इलाज वहाँ से चलत बाटे, कब तक डॉक्टर बोलत हइन खड़ा होई अपने पैर पे हमार बाबू? सासू अम्मा हो, डॉक्टर कहथिन कि बहुत बढ़िया प्रोग्रेस भय बाटे, बहुत अच्छे से इनके दवाई का असर पड़त बा। और एक्सरसाइज कुल जितना बताए हन कुल कराइत है ना, तो कहथिन कि बहुत अच्छा होत बाटे और बहुत जल्दी से जल्दी अपने पैर पे खड़ा होइ जइहैं। सही में बड़की दुलहिन, डॉक्टर ऐसे कहिन है कि हमार बेटवा जल्दी से जल्दी ठीक आ जाई, अपने पैर पे खड़ा होइ जाई? हाँ, हाँ, सासू अम्मा, ना होई अगली बार तुहू चल चलू जा, चेकअप करावे चलब। सुन लिहू कितने अच्छे से डॉक्टर साहब इनके तारीफ करत हिन कि जल्दी से जल्दी ठीक होइ जइहैं। हाँ, भगवान चाहिए ना तो और जल्दी होइ जइहैं अम्मा हो। जौन होत बाटे दुलहिन तोहरे वजह से, तोहरे वजह से होत बाटे। इतना मेहनत कइके पैसा कौड़ी कमात हू, इलाज करावत हू, भगवान ऐसे थोड़ी ना जाए दीहैं। हाँ, फल मिली, जरूर ठीक करी हमरे बाबू का। अरे दादा रे दादा, हमें तो कुछ सूझत नाई बाटे। ऐसे हाथ पे हाथ धरे बैठी रहब ना, त ई सब कुछ हमार जेठनिया सही कइ दिया, सही। और हम नाई चाहित कि इनके जिंदगी में सब कुछ सही रहे, सही। हम चाहित बिगड़ा ही रहे और हमार गुलाम बन के रहे, गुलाम। लेकिन ऐसन हम काव करी, काव करी जैसे सब कुछ बिगड़ा ही रहे? कुछ हमें दिमाग लगावे के पड़ी, दिमाग लगावे के पड़ी अब हमें। 15 दिन बाद। अरे दुलहिन, ई सब्जी का ठेला केकर हुआ है? अरे सासू अम्मा, केकर नाई, आपन हुआ है, आपन। अब आज से ना टोकरी में बेचे सब्जी नाई जाबे, ठेला से जाव अम्मा, ठेला से। ऐसे ही आशीर्वाद आपन बनाए रहबू, तो एक दिन ठेला से अब दुकान खोल लेब, दुकान। माता रानी करे दुलहिन, जल्दी से जल्दी तू ठेला से दुकान कइ लियो, हम तो इहे आशीर्वाद दियब। बस सासू अम्मा, ऐसे ही आपन आशीर्वाद बनाए रहो। अब ना अपने लोग के कमाई ना दुगनी हुए वाला है, दुगनी। अरे मोरे मैया रे दादा, मोटकी हमार जौन पानी खान बढ़त बाटी ना, ई कुल देख के हमसे बर्दाश्त नाई होत बाटे। हमार दिमाग को एकदम से सुन्न होई गा बाटे, सुन्न। हम का करी? सासू अम्मा हो, अब एका लगाई दी थे ई साइड में, बिहान सुबेरे फिर ठेला से जा बेचे सब्जी। हाँ, हाँ, दुलहिन बेचे जायु, लेकिन बेचे जाए से पहले दुलहिन ना आरती उरती उतार लिहू, टीका उका कई दिहू, भगवान से मनाए दनाए लिहू, तब जायु, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा। ठीक है सासू अम्मा, संझा होत बाटे, चली जल्दी से झटपट खाना वाना भी बनाए ली, बनावे का है। हाँ दुलहिन, चला हम सब्जी उब्जी चीर दे, आटा आटा सान दी, चला मदद कराई दी तहार। ठीक है सासू अम्मा, चला। चली अपने बड़की दुलहिन के मदद कराई दी। हाँ, खाना ना खवाई के फिर बेटवा का एक्सरसाइज भी करवाई है। जल्दी से जल्दी हमारे बेटवा अपने पैर पे खड़ा हो जातिन, फिर दोनों परानी आपन मिलके करतिन ना, त और हमरे बेटवा पतोहे के सक्सेस मिलत और पानी खान बढ़तिन। मोटकाना टोकरी के सब्जी बेचत बेचत ठेला खरीद ली। अब ठेला से सब्जी बेचत बेचत दुकान खोले के प्लानिंग करत ही, दुकान। मन कहत बा आग लगाई दी, जर सुलुग जाए ठेलवा सहित सब्जिया। हमें बहुत जलन होत बाटे, अब जलन। ऐसे ही सक्सेस होत चली जइहैं ना, तब तक करोड़पति हो जइहैं ई हमार जेठनिया, करोड़पति। और उनके आगे हम हो जाब भिखारिन। जौन हालत उनके भय होत रहा, वह हालत हमार हो जाई। हमरे साथे हमारी जेठनिया करे लागी, हमें नौकरानी बनाए दी। जौन अबहिन तक ये नौकरानी बनी रही, बनावत, खियावत, माजत, धोवत ही, कल के हमें ना ऐसे करे के पड़े। ना, ना, हम ऐसे ना करे दियब, हम ऐसे होए ना दियब। हम कुछ दिमाग लगाइब। अबहिन त मटकाना जइहैं ना ई सब्जी बेचे, सुबियरे जइहैं ना सुबियरे, इतना पानी, इतना पानी ई सब्जी के ठेला पे छिड़क दियब ना कि बिहान भरे में सब्जी कुल जाई सड़। तब देखी था कैसे जइहैं सब्जी बेचे। हाँ, ऐसे ही नुकसान अब हम करब, जितना पानी खान बाढ़े ही ना, पनिये से हम कुल बर्बाद करब। अबहिन त मटकनो बिजी है खाना पानी में, यह मौका बाटे, लाए लाए पानी ना भिगाए के सड़ाई दी था सब्जी हम। 2-3 बाल्टी लागी, 2-3 बाल्टी से ज्यादा ना लागी, कुल भिगाए दी था, बिहान भरे में जाई कुल सड़। अरे, ई तो एक्का बाल्टी में कुल पौड़ी गए। हाँ, गिल्ला होई गए, गिल्ला। अब सड़े से ई सब्जी ना केउ नाहीं बचाए सकत है, सड़ के रही, सड़ के। जल्दी से निकल ली यहाँ से, नहीं केउ देख ली तो नहीं ठीक है। दूसरे दिन। चला दादा, खाना पानी कुल होई गए, कपड़वा धोए फैलाए हैं। अब चली आपन ठेला निकारी और चली सब्जी बेची आई। पहले चली पिंकी का पापा का दवाई वाई खियाई, थोड़ा एक्सरसाइज करवाई दिए, ओकरे बाद में फिर जाई। चला दवाई दर्पण खियाई दिहन, एक्सरसाइज भी कराई दिहन। अब चली आपन ठेला निकारी, आरती उरती करी, पूजा उजा करी, भगवान का नाम लेके चली अब सब्जी के धंधा कई के आई। अरे हमरी बापा रे बापा, ई सब्जिया कुल कैसे एकदम सड़ी गए बाटे। अरे बाप रे बाप, कैसे पानी आई गए यहाँ पे? ई का होई गए दादा, ई का होई गए? बहुत नुकसान होई गए हमारी, तो कुल सब्जिया सड़ी गए। इतने दिन के बाद ही मोटकी का आँखों में आंसू देख के ना करियजा जुड़ाई गया हमार करियजा। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का बा दुलहिन, आरती थरिया ना लेके आई, ले आई? अरे सासू अम्मा, आरती थरिया के जरूरत नहीं बाटे। देखो ना, पूरा सब्जिया सड़ी के सड़, पता नहीं कैसे ऐसे ऐसे तोहर नुकसान करवाइब और अपने पैर के नीचे तुहे दबाई के रखब, दबाई के। हाँ। मम्मी, ए मम्मी, पापा, पापा, मम्मी। का बा बिटिया? पिंकी बिटिया, का बा तोहरे पापा का? का बा? अरे मम्मी, चल के देखा, चल के देखा पापा का का होई गए। अरे बाप रे बाप, का होई गए वन्हा दादा? चल दुल्हनिया, चल, चल देख का होई गए। लागत है जेठवा का हमरे फिर से फालिज वालिज मार दीस। लागत बा पूरा दहिया ऐंठि गा का? ऐंठि जात तो बढ़िया रहत, कुलवर सबन के नुकसान होई। अरे पिंकी के पापा। पिंकी के मम्मी, देखो, देखो, तहार मेहनत रंग लइके आए। हम देखो अपने पैर पे खड़ी होइ गइन पिंकी के मम्मी, देखो। अरे बाप रे बाप, ई कौन चमत्कार होइगा दादा? ई जेठ जी साल भर खटिया पड़ा रही, अचानक कैसन खड़ा होइ गइन अपने पैर पे। हम तो कहिस कि फालिज मार दीस, दोबारा मार दीस, इनका दहिया वहिया ऐंठि गए। यहाँ तो कुछ औरे देखे के मिलत बा दादा। अरे, पिंकी के पापा, हम बता नहीं सकतन कितना खुश ही, कितना खुश ही आज। आज तो हमरे खुशी के ठिकाना नहीं है। भगवान का लाख लाख शुक्रिया कि हमरे पिंकी के पापा का पैर एकदम ठीक कइ दीन, अपने पैर पे खड़ा होइ गइन। हाँ दुलहिन, भगवान का लाख लाख शुक्रिया जौन हमरे बेटवा के ठीक कइ दीन, हमार बेटवा फिर से अपने पैर पे खड़ा होइ गइन। हाँ अम्मा, ई कुल हमरे मेहरारू के वजह से बा। हमार मेहरारू दिन रात एक कइ दीस हमें खड़ा करे खातिर, त भगवान कहूँ सूता थोड़ी नाहिन, कुल देखथिन कुल, त हम खड़ा नाहीं हुअब। ई कुल हमार मेहरारू के कुल मेहरबानी है। हाँ बनवारी बच्चा, एकदम बात सही कहत बाटे। पतोहरानी हमार त दिन रात एक कइबे किहे हैं। हेलो? आप सुखे के घर से बोल रही हैं? हाँ, हाँ, मैं उनकी वाइफ बोल रही हूँ। आप कौन है? देखिए मैडम, आपके हस्बैंड को ना पुलिस गिरफ्तार करके लेके गए हैं। ऑफिस में वो बहुत बड़ा घपला कर रहे थे, तो पकड़े गए हैं। पुलिस उसको गिरफ्तार करके लेके गई है, इसलिए मैं आपको फोन किया हूँ। हे माँ, माता जी। अरे छोटकी दुल्हनिया, तू माता जी का शुक्रिया अदा करत बाटे? कर, कर, कर माता जी का शुक्रिया अदा कर। हमार बेटवा अपने पैर पे खड़ा होई गए। अरे सासू अम्मा, तुम्हें खाली बस अपने बड़की पतोहिया के दुख तकलीफ देखात है। हम इतने बड़े दुख में आई गए, तुम्हें नहीं देखात बाटे। अरे हम भगवान का शुक्रिया अदा नहीं करत है। हम चौंक गए, चौंक, ई नाते भगवान के कहित है, "हे भगवान, हे माता जी।" अब छोटकी कैसन दुख तकलीफ के बात करत है, का भाई? हाँ छोटकी, का भे, बोल। इनके ऑफिस से फोन आ रहा, इन्हें पुलिस गिरफ्तार कर लिए बाटे। पुलिस गिरफ्तार कर लिए है? सासू अम्मा, पुलिस गिरफ्तार कर लिए है। उन्हें बचाए लो सासू अम्मा, उन्हें बचाए लो, चल के छुड़ाए ले, उनके बिना ना रह पाएबे अम्मा। लेकिन दुलहिन काहे? कौन ऐसन जुर्म कइ दीस हमार बेटवा? पता नहीं सासू अम्मा, जेकर फोनवा आ रहा ते कहत है कि कुछ घपला करत रहिन, पकड़ा गइन। घपला? हमार लड़के बच्चे ई कुल नहीं कर सकतीन। ईमानदार हैं हमार लड़के बच्चे, ईमानदारी से कमाथिन। ई केहू हमरे बेटवा फंसावत बाटे। सासू अम्मा, अपने घर के मनई ई मेर का नहीं हैं। अरे कम कमइहैं, कम खइहैं, लेकिन कभो भी घपला ना करिहैं, चोरी चमारी वाला ना काम करिहैं अम्मा हो। हमें अपने देवर बबुआ पे पूरा भरोसा है। सासू अम्मा कुछ करा, कुछ करा, उन्हें बचाई लियो, उन्हें बचाई लियो सासू अम्मा। छोटकी तैं टेंशन ना ले, देवर बबुआ का कुछ भी नहीं होए दियब हम। हमें मालूम है हमार देवर बबुआ कौन मेर का हइन, वह कभो भी कोनो भी घपला नहीं कर सकतीन। उन्हें ना केउ फंसावत बाटे। हम अगर झूठ के अथु में रहिहैं तो हम जरूर उन्हें बचाई ले जाब। साबित कर देब कि वह कभो भी ऐसन गलत काम नहीं करिहैं। तू टेंशन ना लो, सही सलामत देवर बबुआ अइहैं। ओकरे लिए हमें कुछ भी काहे ना करे के पड़े, चाहे जितना पैसा कौड़ी लागी हम लगाइब, घर दुआर खेत बारी कुल बेच देब, लेकिन अपने देवर बबुआ के कुछ भी नहीं होए देब। तू टेंशन बिल्कुल ना लियो, बिल्कुल ना लियो, हमरे परिवार के ऊपर आँच हम ना आवे दियब। हे भगवान, ई कौन हमसे गलती होई गए? इतनी बढ़िया, इतनी अच्छी जेठानी के साथे हम इतना गलत कियन। अपने पैर के जूती समझन, इन्हें हमेशा नौकरानी बनाई के रखन। हमार मर्द खियावत न जितना नहीं रहा, ओसे ज्यादा सुनायन इनके सबके। तौने पे हमार मदद करे के लिए खड़ी होई गई। हमें तिहा दिया तो बाटी कुछ भी नहीं होए दिया। इतनी अच्छी जेठानी के साथ हम इतना गलत कैसे कर सकी थे? अरे हमार जेठानी जी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया जेठानी जी, हमसे बहुत बड़ा गलती हो गया, हमें माफ कर दिया। अरे, अरे छोटकी, ई काहे ते गोड़े वोड़े गिरत बाटे? आ कौन ऐसन गलती कइ दिहे जौन ते गलती के माफी मांगत बाटे? हैं? उठ, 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 उठ। हम कह दिहन ना कि देवर बबुआ के हम कुछ भी नहीं होए दियब। हमें मालूम बाटे बड़की जीजी कि जौन तू ठान लेतू कई के रहतू। हमें पूरा विश्वास बाटे कि एन्ने कुछ भी नहीं होए देबू, छुड़ाई लेबू। लेकिन जौन हम तोरे साथे किए ही ना जीजी, हम ओकरे लिए बहुत शर्मिंदा ही, हमें माफ कर दियो। हमेशा तुम्हें नीचे गिरावे के कोशिश कियन, यहाँ तक तोहरे तरक्की में हम जलन भी कियन। हमें बहुत जलन हुअत रहा तुसे जीजी, बहुत जलन हुअत रहा कि कैसे तू बाढ़त बाटी, कैसे करत हो, कैसे कमाती हो। हमें माफ कर दो जीजी, बहुत गलत कियन तो। जेठानी नाई, नौकरानी समझेन जीजी। हमें माफ कर दो जीजी, हमें माफ कर दियो। तू कबो भी अपने जीवन में तरक्की ना करा, हमार गुलामी करा जिंदगी भर। ये सोच के हम तोरे ठेले वाले सब्जी में पानी डाल दिएन कि सारा सब्जी बर्बाद होइ जाए। ऐसे तोहार हम कुल नुकसान कराए जानो, हमार जिंदगी भर गुलामी करो। का बात करत है छोटकी? एकरे मतलब वो पानी जौन सब्जी में पड़ा रहा तो ते डाले है? हाँ जीजी, हाँ, हम डालेन जलन के भावना में। हमसे बहुत बड़ा गलती होइ गई जीजी। अपन छोट बहन समझ के हमें माफ कर दिया, आइंदा ऐसन गलती ना करबे जीजी, ना करबे। आज हमरे ऊपर मुसीबत पड़ा ना, तब हमें समझ में आई गए केहू के दुख तकलीफ में कितना तकलीफ होता है। हमरे ऊपर कब दुख तकलीफ पड़ा नहीं, हमेशा सुखे सुख में रहेन ना, तो हम ना जानत रहेन कि दुख के पहाड़ जब बीतत है ना तो हालत खराब होइ जात है। हमें माफ कर दिया। छोटका दुलहिन जा, तोरे जैसे औरत ना हर एक घर में रहे ना तो घर कभो फूली फली नाई, ऐसे ही, ऐसे ही बिखर जाई बिखर। ठीक कहा तू सासू अम्मा, हम बहुत नालायक है, बहुत खराब है, लेकिन हमार विश्वास मानो, हम दिल से माफी मांगत है, हमें माफ कर दो, आइंदा ऐसन गलती नाई करबे जीजी, सासू अम्मा नाई करबे। माफी लायक नाई है दुलहिन, माफी लायक नाई है, तोहार गलती जौन जौन तू किए हो ना, माफी लायक नाई है। ऐसे ना बोलो सासू अम्मा, ऐसे ना बोलो ना, हम जिंदगी भर अपने आप के कबो माफ ना के पाई। बड़की जीजी हमें माफ कर दिया। ठीक है छोटका, आइंदा ऐसन गलती ना किहू। अगर ऐसन गलती कबो किहू, हमसे जलन भावना रखिहू ना, तब फिर कबो हम तुहा माफ ना करबे, ठीक है? चलो माफ किए ना, जल्दी से पुलिस स्टेशन में चलो और देवर बबुआ का छुड़ाहू क तो बाटे। जौन किहू तौन किहू, केहू के साथे बुरा कभो ना किहू, चाहे घर के हो चाहे बाहरे हुए। अरे ई परिवार हो, जब परिवार में ही दोगला करबू आए, धोखे में रखबू और उनके साथे चाल चलबू, तो बरकत कभो ना होई और परिवार कभो सुखी ना रही। परिवार के साथे कभो भी गद्दारी नाई करे के चाही छोटका हो, तो आइंदा ऐसन गलती ना किहू। केहू के बनावे के सिवा कभो केहू के बिगाड़ी भर ना। कभो नाई हमारी जीजी, कभो नाई, कभो नाई। अब जैसे कहबू वैसे रहबे, बस हमें माफ कर दिया। ठीक है, ठीक है, माफ किए। अब चलो पुलिस स्टेशन में, अब छुड़ाहू क तो बाटे देवर बबुआ के, और चलो देखी का मैटर बा वहाँ का है। ठीक है जीजी।